भैया, चाय पी भेन, अब हमार इनाम लाओ। इनाम लावे? हाँ। कैसन इनाम हो? अभी तो आप कहे हो कि अरे का नाम है, पियो चाय, 10,000 इनाम जीतो। मार सार, मार सार, मार सार। पैसवा निकाल, पैसवा छोड़। ए, आओ भैया, आओ, चाय पियो, इनाम पाओ। आए गए आपके शहर, आपके गांव, आपके मोहल्ले में चाय वाला। एक चाय पियो और 10,000 रुपया के नगद इनाम लेके जाओ। आओ भैया, आओ, चाय पियो, इनाम पाओ, चाय पियो, इनाम पाओ। चलो, आज बप्पा हमें 1000 रुपया दीन ही, आज तो अपन हम पूरा मेकअप के सामान ले लेबै और जौन बची ना, जौन कुछ घटा वटा वो का ले लेबै। अरे, चाय पियो, इनाम पाओ 10,000। तो चलित है, आज चाहो पी लेबै और 10,000 रुपया इनामो पाई जाबै, तो कपड़ा उपड़ा भी सब ले लेबै। तो चलो, चाय पीत है। ए, आ भैया, आओ, चाय पियो, इनाम। का सही में चाहो पियो तो इनामो देत हो 10,000? हाँ, हाँ, बिल्कुल मैडम जी, चाय पियो, 10,000 का नगद इनाम लियो। आओ, बैठो, आओ, आओ। अच्छा भैया, चाहवा कई रुपया क है? देखो मैडम जी, अगर भाई सादा चाय पीहो तो 10 रुपए की चाय है, लेकिन जो इनाम वाला चाय पीहो। हमें इनामो वाला चाहवा पिए के भैया। अरे हमें पहले इनामो वाला। दमवा तो पूछ सुन लियो। हाँ। जो इनाम वाला चाय पीहो तो 1000 रुपए। हाँ, तो लियो पैसा, हमें चाय पियाओ, हमें इनामो वाला चाहवा पिए के है। लाओ, जैसन इच्छा भाई, इनाम लियो चाय पी के, अगर दिखा लेगी तो। हाँ, पियाओ। हैं? ठीक है, तो नियम और शर्त जाने रहो, ठीक है? ठीक है, ठीक है, आप पियाओ। हाँ, मैडम जी, यह लो, चाय पियो और भाई फटाक से इनाम कमाओ। तोहरे इलाका वालन का हम एकदम जान लो माला माल बनावे आया है। हाँ, ई जान लियो कि तोहरे क्षेत्र वालन के लिए लॉटरी लाग गा है, लॉटरी। हाँ। जे पहिले आ जाई, ते पहिले पाई जाई। अच्छा। यह लियो, चाय पियो और इनाम लियो फटाक से। आ भैया आओ, चाय पियो, इनाम पाओ। आ गया आपके क्षेत्र, आपके शहर, आपके गांव में चाय वाला। चाय पियो, इनाम पाओ। भैया, चाय पी भेन, अब हमार इनाम लाओ। इनाम लावे? हाँ। कैसन इनाम हो? अभी तो आप कहे हो कि अरे का नाम है, पियो चाय, 10,000 इनाम जीतो। हाँ, तो 10,000 इनाम जीते कहा, लेकिन ओकर नियम शर्त है, वैसे थोड़े कि आवे मुंह उठा के चाहे जे चाय पी लिए, बस इनाम पाई जाए। का नियम है तहार? नियम? हाँ। नियम तुम्हें पहले पूछे के चाहत रहा। नियम इहे बताए हो कि चाय पियो, इनाम जीतो 10,000 रुपया। देखो यार, पढ़ो, चाय पियो, इनाम पाओ, 10,000 नगद, नियम व शर्तें लागू। तो नियम ओकर यक्के ठो है कि चाह तुहें एक घूंट मा पिए के रहा। पहले काहे नहीं बताओ कि एक घूंट मा पिए के रहा है? हम इनाम वाला चाय पीबे ना करी। ऐसा है, हमरे ऊपर ज्यादा भड़काओ ना। नियम व शर्त तुहें पहले न पूछे के चाहत रहा, एक नाते हम बोर्ड लगाया हन कि आए के पढ़ लियो और आपन का नाम से बैठ के चाय पियो। अभी कौनो बात ना बे, जौन होइगे तौन होइगे, चलो भागो ऐसा यहाँ से। ना चली, पैसा वापस करो, ठीक है, नहीं तो हम बुलाई अपने पापा कहीं हैं। पापा के बुलाई? हाँ। अरे जाओ, तू चाहे अपने पापा के बुला के लेके आओ और चाहे अपने पापी के बुला के लेके आओ, जो नियम है वो नियम है। चलो भागो यहाँ से। अब रुक जाओ, हम अपने पापा के बुला के लेके हाँ, आई जाओ ना। लेके आओ बुलाए के। आ भैया आओ, चाय पियो इनाम पाओ, चाय पियो इनाम पाओ। मैं कितना चूतिया बनाए दी, बताओ, 1000 रुपया ले ली, चाय मैं पियाई थी। ए पप्पा, पप्पा। का भा बिटिया? जो 1000 रुपया मैं दिहे ना रहे हो, हाँ। तो हम जात रहन सामान लावे, तो रहिया में ही एक मिला चाय बेचत रहा, कहत रहा, "चाय पियो, 10,000 रुपया इनाम जीतो।" तो हम कहन कि लाओ, हमू चाय पी ली और 10,000 रुपया जीत जइबे। हाँ। और मैं चूतिया बनाए के हमार पैसो ले ली, तो एक गिलास चाय पीस, कहा था पैसा वैसा ना वापस होई। कौनी जगह लूटी सब बताओ तो, चल तो। अरे, चलो। चल बताई तो सारे का मने हो, देखो लड़िका पाए के लूटी है सरऊ हो। मने लड़िका पाए के लूट ली दुकनिया हुआ पप्पा। हाँ, चली थे बताई थे। कहो, कौन चाय तू पिया के 1000 हमरे बिटिया से लूट लियो हो? देखो काका, गर्मियाओ ना, चाय है सादा और चाय है इनाम वाला। अब तोहरे बिटिया से हम पूछेन कि इनाम वाला चाय पीबो कि सादा, तो कहती इनाम वाला पीबे। अब इनाम वाला चाय 1000 रुपये के है और वमान 10,000 रुपया नगद इनाम है, तो भाई ये इनाम वाला चाय पीन नाई जीतीन इनाम, तो भाई गर्मियात काहे हवाई के हमरे ऊपर? ई बताओ कि 1000 वाले चहिया में का अमृत डाल के दिए थे हो? मने लड़िका पाक लूट लियो, बउरहा समझे हो? देखो, अमृत अमृत तो ना डालित है, हैं। वही चाहवा हम 10 रुपए के बेचित है, हैं। और वही चाहवा एक्को हजार के बेचित है। बस बात यह है कि जे 1000 वाला पियत है, तो जौन नियम शर्त है, वही हिसाब से पियत है, तो उन्हें 10,000 नगद इनाम दे दीत है। कवन नियम शर्त है तोहरे दुकनिया का, तई हमहू का तो बताओ। देखो काका, पीबे हो का? हाँ, हाँ, बिल्कुल पियब। तोहार नियम शर्त समझ में आइगे तो पी लियब। हाँ, तो हमरे दुकान के एक्के नियम और शर्त है हाँ। कि चाह एक्के घूंट में पिए के। हैं? हैं? मने उल्लू बनावा हो लड़िका पाए के। मने ई बताओ बेईमान कि चाय एक घूंट में किया घर में पी पाई, हैं? ओहो, तो भाई अब हमार नियम और शर्त यह है, आप अगर पी लइ जाओ तो 1000 रुपया इनाम लइ लो। हम कौनो जबरदस्ती बलावे थोड़े केहू के जाइत है कि नाहीं तू आओ हमरे खियाँ चाह पिए। हे, हे, बड़का नियम कानून ना बताओ, 1000 रुपया सीधे से दइ दो हमरे बिटिया के जौन लूटे हो, ने बहुत बुराई होइ जाई। काहे दइ दी हो, काहे दइ दी? 10,000वा इनमवा पौती तो हम्मे देती वापिस, काहे दइ दी? ज्यादा बुद्धि ना लगाओ, 1000 में की 10 रुपया अपने चाह में की काट के और हम्मे 990 रुपया वापस करो, ने ऐसा है, बहुते बुराई होई। सुन लियो बुढ़ऊ, हाँ। तू ज्यादा बुद्धि ना लगाओ, सरकारी मान्यता प्राप्त है हमार दुकान, लदुआए दियब लदुआए। सरकारी मान्यता प्राप्त? हे भाई, एके लाइसेंस वाइसेंस तो नाई है, कहूँ 1000 रुपया कत्ती भैया धराए दे। चलो दादा, 1000 अब तो गई, मारी धसाए दियो बहिनी तू, एक ठो चाय पी के लालच में आए के। आए रे बुढ़ऊ, हमसे पंगा लिए। अरे हमार नाम है मुरारी, और अच्छे अच्छे पे यहाँ पड़ी थे भारी। आओ भैया, आओ, चाय पियो, इनाम पाओ नगद 10,000 रुपया। तो रिश्तेदार केस लाग गाँव हमार। बहुत बढ़िया है भाई गाँव तोहार, मजा आ गया। पूरा गाँव कहाँ घुमाए रहे, पूरा देखाए तो और बढ़िया गाँव। बहुत बड़ा है ना गउँवा। अरे काका। हाँ बाबू। कहाँ जात हो का लइके? अरे बाबू, हमरे बिटियावा के ठू चाह वाला आए है ना, हाँ। उ मेर लूटिस 1000 कि अब तोहरन से का बताई भैया। चाय वाला लूट ली तू, हाँ? हाँ, पूरा हरे लूट लिस भैया हमरे पास। अरे भैया, काका नाहीं जानत हो, चाय वाला तुहे लूटिस? हाँ भैया। या चाय वाले क हम लूटेन। ई कैसे बाबू? ई कैसे, उ लगाए रहा इनाम वाला, इनामे वाला तो नाहीं रहा? हाँ, इनाम वाला रहा भैया, हमरे बिटियावा के चूतिया बना के वह साला हमरे जान हुए आवा है। हैं। हाँ, लगाए रहा इनाम, हम जात रहेन बाजारी में, हाँ। वहीं मिल गएन, हाँ। हम कहेन चली चाय पी ली, हाँ। अब उ कहत है एक सांस में चाय पियो, हाँ। ठीक? हम तो भैया एक चक्कर चूक गेन, हाँ। ओकरे बाद शर्त जान पाएन, हाँ। ओकरे बाद हम उनसे इनाम लिहन, हमरे पास जुगाड़ है, कहो तो बताई। अरे भैया, बताइ देते हो कि सारे के हम अबकी 1000 लगा के 10,000वा बिना उनसे लूटे सरऊ के कल नाई है। तब तू ले लेबो काका, सुनो। हाँ, हाँ, बताओ। समझ पायो? हाँ, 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 तो अब चलो। हाँ, चल बाबू। ठीक है, चलो, आए। हाँ। और हमरे थोड़ा दूरवे रहा जाई, हाँ। और तू पियो चाय और इनाम लियो। अगर जो कहूँ कटवासी की, तो हमरे कान दे पकड़ के। काना चाहिए। ठीक है, चलो, चलो, चलो। चलो, अब आज उनके खैरियत नहीं है सरऊ का। हे भैया चाय वाले, ऐसा है कि दुइ ठो इनाम वाला चाय दे दो। अरे, लागत है ई बुढ़वा फिर से लूटे आवा है। अब की तो कहत है कि दुई चाय दियो, 2000 रुपये के काम है। ठीक है, ठीक है काका, दीत है। हाँ, इनाम वाला चाय ना? हाँ, हाँ, उहे 1000 वाला जौन हमरे बिटियावा के दिहे रहो, अच्छा, उहे 1000 वाला दुई चाय दियो और 20,000 रुपया बिना जीते आज जाक नहीं है। हाँ, तो भाई नियम और शर्त जानत हो ना? हाँ, कुल मालूम है, तू परेशान ना हो, खाली चाय दियो। एक घूंट मा पिए के पड़ी। अरे तू बेफिकर रहा, उ हमें कुल मालूम है, बस खाली दुइ ठो चाय लाओ मलाई मार के। चलो ठीक है, तुरंत लियो, चाय लियो, पहले पैसा लाओ 2000। हाँ, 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 हाँ। हाँ। तीन, चार। ले, 500-500 का चार नोट है, ध्यान से गिन के रखो और तुरंत चाय लाओ। हाँ, अरे बिल्कुल, बिल्कुल, यह लो, पहले पैसा धरे दो। जय हो लक्ष्मी मैया। बताई थे सर, तू लाओ, लाओ। काका, भाई आज जीत के दिखाई देते तो मान लीत कि हाँ, हमहू के जीते वाला मिल गई रहा। अरे ठीक है, ठीक है, उ तो समय आई, अब खाली चाय लाओ तू, ज्यादा बकवास नाई करे के तू। अरे नाई, नाई भाई, बकवास काहे करबे हम, बकवास काहे करबे? चाय पियावे के हमार काम है, हम चाय पिवाई थे। यह ल्यो चाय, हाँ। एक घूंट मा पी के दिखाओ। तो भैया देखो, अब चली थे चाय पिए, एक घूंट में पियब। हैं? ए, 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 काका, ए, रुको, रुको, रुको। हाँ, बताओ। चाह तो तू अब पीन लेबो एक्के घूंट मा, काहे कि ठंडाई गवा ना, गरमे पिए के चाही। अरे तो बेईमान, मने ई कौन बात भा? तोरे नियम और शर्त में ई थोड़ी ना लिखा रहा कि ठंडा के बाद पियो कि गरमा के, खाली यह शर्त रहा तो एक घूंट में पिए के है। आ, तोरी के फिर फंस गएन, फिर फंस गएन अपने जाल में। आज तनिक भर ने तोहार सयानापन चली। ई लागे हम एक सांस में पीथन और 20,000 रुपया ही बिना लिहे जाब नाई। देखो ये चली था पिए। ए, ऐसा है, ठीक है, पियो, पियो, कौनो बात ना है, पियो। हाँ, पियो। लो, लो, 20,000 रुपया निकाल। कैस 20,000 हो? अरे, 20,000 रुपया निकालो न, तब ऊ कंटाप मारब कि नौ घुमड़ैया खा गिर जाबो। अरे, हमार दुकनिया नहीं हो, जाओ लइ लो 20,000। ए, भागे नाहीं काम चली। जौन 1000 रुपया हमरे बिटिया के मजूरी कई के हम दिए रहन, इतना आसानी से लइके तुहे हजम नाहीं करे देबे। अरे यार, तब जब हमार दुकनिया नहीं हो तो हम काहे दे दी पैसा तुमका? केकर दुकनिया हो, केकर दुकनिया हो? पता नहीं केकर दुकनिया हो, जाओ जेकर होए तेसे मिलो। ए सार, ऐसे नाहीं मानी, बलौही परी दूनों का। ए मजनुआ, टिल्लुआ, अरे दौड़त आओ, दौड़त आओ, दौड़त आओ। ए, छोड़ो हमें, छोड़ो, छोड़ो। ए, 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 पकड़, पकड़ ले। का निकाल, निकाल, का निकाल? पैसा निकाल, पैसा निकाल। हाँ। 20,000 रुपया निकाल, सामने तोहरे चाय पी। निकाल। 20,000? हाँ। अरे यार, हमार दुकान ही ना हुए तो हम 20,000 काहे दी यार? तब केकर दुकान हो, नौटंकी? अरे बाबू, जब बिटियावा का लूटिस रहा तो एकर दुकान रहा। हाँ, अब कहत हमार दुकानिए नहीं हुए। यस नाहीं मानी, यस नाहीं मानी। मार सार, मार सार, मार सार। पैसवा निकाल, पैसवा छोड़, पैसवा छोड़, सारे चिट रही ला। हाँ, पैसवा ले, पैसवा निकाल, पूरा पैसा निकाल ले, पूरा। हाँ, चल, चल, भाग, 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 सारे चीटर, चीटर। ठीक है, ठीक है, जाओ, छोड़ो ना, देख लेबे, पूरे गांव का एक साथ देखा, अकेला देखा, अकेला। ए सारे, ते गउँवा वालन के का देखबे रे? कहूँ गउँवा वाले सुन लिहिन ना सरऊ, तो तोहार हंडी भंडी कुल उल्ट पलट दिहैं। चलो। सरऊ गउँवा है, देखे, 50,000 का मोबाइल और कितना रुपया मिला है रे? अरे बहुत है, गिने के। हाँ, तो बस।